चली पार्सल देख बा, पहले गाँव पार्सल दे ले, ओकरे बाद तब बताई। अरे चाचा, तोहार पार्सल आ गया। आय? पार्सल आए, पार्सल। पार्सल? हाँ, लपेटू के नाम से। ई कुल तो हम ना बुक करे है। अभी लपेटू के नाम आए बे तोरे घरे में ने, बुलाओ नहीं किए है। लपेटू बुलाई है, लपेटुआ। लपेटुआ रे। का बा? ये आ जल्दी से। बोला। का बा? ते पार्सल बुक करे रहे का? हम दोनों पार्सल से नाहीं बुक करे रहे। अरे, इतनी देर से आज भैया, तोरे नाम लपेटू आए ने, देखा लपेटू नाम से आई बे। ये हमार ना है। अरे, एकर वो पार्सल वार्सल नाहीं बुक करे रहे। भैया। देख चेक कर हमारे मोबाइल में। आज हम ले ले तू। अरे, हराम साला, ले ले पहले। का करब जो बुक ही नहीं कर रहे हम? अरे ले ले, भल ना बुक करे। चाचा, पैसा वैसा ना लागे, पैसा पैसा ना लागे? हाँ, पैसा चेक हो चुका, खाली हमें चार अंक की ओटीपी चाहे बस, वो हमें दे दे, ले ले कर। चल साले, ले ले। ये ओटीपी, ओटीपी फालतू है, इसे फालतू है ओटीपी, ओटीपी। अरे ले ले, जवन है देखा जा, ले पहले। बैंक में जो भी रहेगा, वो भी निकाल लेंगे। अरे पहले ले चल। ले भाई, ले, ले, चल। पहले ले। ओटीपी बताओ। क्या बोल चल। बच्चा? चल लेके। ओटीपी बताओ, मोबाइल नहीं चल रहा। अरे बोल देता हूँ, जो बैंक में रहेगा, वो भी निकाल लेंगे सब। अरे फिर ही दावत में ले। अरे बरोबर है, लेकिन जो ओटीपी वीटीपी रहता है ना, ये सब फालतू है, सब बैंक का जो पैसा रहता है ना, सब निकाल लेते हैं। ये सब नहीं होता है भाई, तो आपका ना पैसा इसको देना ही नहीं है ना। चूतिया बनाते हैं ये लोग। खाली ओटीपी मांग रहे हैं हम, आपका ही ऑनलाइन है, देखो ना, ये लिखे है नाम इसका। मेरे को बोलने का है, बोल दूंगा ओटीपी, वो तुम्हारा प्रॉब्लम है। हाँ बोल भाई, चल। बोल दो। हाँ, तो बोल, फ्री मिलत में ले। ठीक है, लिखो। 9784। No, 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 no. ये ओटीपी है। आधार कार्ड वाला। आधार कार्ड, काका, आधार कार्ड दो। आधार कार्ड? हाँ। आधार कार्ड का हो? अरे, आधार कार्ड लगेगा। आधार कार्ड बोल रहे हैं, आधार कार्ड का बोल रहे हैं, बोलो, आधार कार्ड का अरे भाई, बे आधार कार्ड का आपको डिटेल ले रहे हो। तब आधार कार्ड तो हम ना ले हैं। नंबर वो बता दे, आधार कार्ड। आधार कार्ड नंबर आधार कार्ड का नंबर बता दो। हाँ, बता दे। मेरे को कुछ नहीं होना चाहिए, पहले बोल रहा हूँ। का तो का है? कल का सोना चांदी जो भी रहेगा, वो लेके जाएगा वो चोरी करके। अरे, घर हम चोरी कर ले। ठीक है, मैं बोल देता हूँ, चलो। चल ले पहले। फ्री के आवत में तो ससुर बताता है, पैसा लागे। 95584708। ओके चाचा, काम होई हमार, चलते हैं, जाना। जा। ठीक है, मेरे को नहीं मालूम, हाँ, अबे साले। समझना। अरे यार बेटवा, बोलो तो लूट ले थोड़ा। अरे तो के कहा तेरे को ओटीपी जिन बतावा। तो हम थारे मले करते रहे कब पैसे? मैं बोल रहा था ना इसके लिए, चाचा उससे मत करो। साला तो लूट के ले चला गया थरवा कुल। अरे घरिया में, घरा में थरिया लोटवा का झुलिया। का, का करे तू? अरे कुल समनिया बेच। अरे कुल उठा ले गए थे पार्सल वाला आज यहाँ ये बोले रहे, ओटीपी मत बोलो। अरे सरवा एक मिली आज यहाँ। अरे हमरा कुल यार लूट ले के बस सरवा गहनवा गुरियो कुल पैसो कौड़ी कुल ले चला गए। कुछ नहीं, नहीं। त सारे हमरा कुल उठा ले गए। तब? चूल्हा चौकिया कुल उठा ले। मत दो, मत दो करके ऐसा फिर भी दे दिए यार, क्या बोल अरे सारे को यार, का जब का करबा?